हम तो कहत ही एक ही सुंदर और सुशील कन्या हेरा, सूर्य भगवान के दी बियाह कराए। हाँ। आ जब मेहररुआ मारे सूर्य भगवान के लाठी लाठी ना, तो इनके गर्मी सब दूर होइ जाए। सुकून चाही, चैन चाही, आदमी की जिंदगी में यह चाही। आ औरत के जिंदगी में का चाही, हम बताई? का? चैन चाही और अंगूठी। के साथ सबने लाई मुंह धोवा जात बा। उ असल में आज वोट दे जाए क्या है ना, तनिक साफ हो जाए, सही रहे। उहे निहात बा मेघक चाहे जितना नहवा धोवा, साफे जगह बैठा बा ना, अंत में कूदे कीचड़न में। का कहे के मतलब? ये कहे के मतलब बा, चाहे जितना साबुन लगा लेबे ना, मगर रहबे करिए। मूड ना खराब करू, बता देत ही। अच्छा, मुंह ना धोए ले, एक काम बाटे। कौन काम बा? चला, हमका शॉपिंग करा लावा। शॉपिंग करे जाए क्या है? हाँ। एक काम करा, जौन 20,000 तोहरे अम्मा लेहे यहाँ, उहे मांग ल्या, फिर ओकरे बाद चली तोका शॉपिंग कराई दी। उ बताई ना। हाँ। गर्मी बहुत बा, घाम बहुत तेज होई बा, आज रहा दा, आने दिन देखा जाए। हमरे ना लागत यह गर्मी। या देखा, हमरे बहुत पसीना चुअत बा। हाँ, ऐसे न होए ना, पैसा मांगे के होए तो बस गर्मी है, ठंडी है, दिमाग खराब कर रहबू ना, जाब कतौ हम। आज इनका दे देबे ना, रोज रोज ताना जिन मारा करा, ठीक बा? हम ताना मारत ही? और का? तो आज खोदौनी काहे करत? और तो रुपया ना बा, उहे बा 20,000 बस। हाँ, उहे 20,000 हमरे बा बस। 2 साल होइ गया, आज तक अबे मिली ना आया। भौजी, ए भौजी। का बा भैया? अरे बहरवा निकरबू? आई गए? हाँ। ये छनिया छाड़त बा। अरे मन केतना का का लागे बताए दे। तो भौजी छान छावत ये खाना हमसे बनवावत ये काव काव लागे। अरे हमके केतना में सरपत लागे और केतना बांस लागे, एका पूछत ही हम। एमा भौजी 100 पूरी सरपत लागे, अब लगभग 100 ठी बांसो लागे। का सो भैया? हाँ। ई बतावा तू सरपते के छान छावत है कि बांसे का? भाई दोनों लागे। अरे दोनों लागे तो यार 100 बांस एहमा लगाए देबे तो यार ई कहाँ टिके? यार भैया का सोचे था एको तूफान चले तो उड़िए छान छान से दूरी जाए के पड़े। अरे नहीं यार, असल में देखा एकदम छवा रहे, लगभग 15-15 साल चलत यह है। हाँ। तो इही तरह छाया कि चलाई 15-15 साल। हाँ, दी बेर 100 पूरी बांटे मंगावती ना सरपत। यार लेकिन 100 पूरी चला देखत व्यवस्था करबे। और ई बतावा हो। हाँ? हमूर आवा। वो का यार, जौन भी काम पड़त है, हाँ। एनही भौजिन से यार पूछत है, और भौजी जौन आटे तोहका ज्यादा मजा आती, का बात है? अरे हमार भौजी की एक ही बात भा है। कौन बात यह है यार? असल में भौजी कहे हैं ना, हाँ। तोहरे सढ़ुआइन से हमार बियाह करेंगे। यही बेरे कमवा सुनी थी। तबे तो हम सोचत रहे छानी छवैया मिलता ही नहीं ना, कहाँ से ये मिल गए? तोका रोके रहे बताया नाना। अब भौजी आज नहीं कल तो जानिन जइहें, ऐसे बढ़िया बताइन दिन। वो कैसे? अब जगवावे में साढ़ू रहा तो जनिहे ना। अब का हम कहा ताई भाई, वह निहार यहाँ कान न तो अब कौआ पहले हड़ा जाए। अरे पक्का है भौजी, हमार कराए दी। ए, हमरे मारा होइ न पाए बियाह, तो समझा कि नाहीं? अरे तो तेल लगाओ तोहरे और का? ना, तेल ना लगा, गर्मी ज्यादा। अरे भौजी से लगवाए दे। अरे यार देखा, मजाक वाली बात ना है। एक काम करा, हमार शर्ट लेके आवा, जौन आटे हमका जाए चाहे वोट दे। उ शर्ट प्रेस ना भवा। उ काहे का? तू कह रहे उल्टी कह के कपड़ा प्रेस करू, हमरे उल्टी अउबे ना भई, बिन हम करबे ना भई। देख ला, देख ला, इनके बहिनी से बियाह कई लेबा ना, तो पगलाई जाबा। अब बतावा, हम कपड़ा उल्टी के प्रेस करे के कहे रहे, तो उल्टी होए के लखत रहे। अरे नीक तो हो सड़वन, तो कब ऐसे हमसे ना मतलब, कोई पढ़े हो चाहे ना। अरे यार, हम कहा तई फंस जाबे बहुत बुरी तरह, हम इनके कहबे। एक बात हमार सुनो भाई जरा। का? ओंट चाहे जितना दे देबे तू, अब रहे ई मड़हिन, हम 10-12 साल से देखत ही, आज तक कॉलोनी ना पाया बे। बतिया सही कहा था, लेकिन ओंट दे के देखा अधिकार आप ऐसे के, ओंट दीन जे, जरूर दीन जे, काम हो या न हो। जा, जा भाई। हाँ। का रे भौजी? का? एकर सब मंगा ले, फिर जल्दी हम छाई दे। चलो ठीक बा। चलते हैं। अरे टाइम से भैया ना दे, पल्ली यार कितना उड़ती है, देखा था। वो तो देखत ही सजाए है। एक दिन के लगा के। सजाए ना, ना यार, मजबूरी है, समझा। हमहू जौन कमाब है चक्के ते एक बिल्डिंग बनवा देबे। एक कबो कमाइए धमाइए ना, इनके भरोसा करबो जिन करे। तू भौजी सरपत में अगर हम छवाए दे, तू कमाए तबे बनवाया यार, जब कमाया। जी उबियाइ गया है गर्मी से, का बताई, दिमाग खराब है हमारे। का हो बंटी, तोहरऊ आया है का यार, दे जाता? कहा ते कल्लू ज्यादा जिन बोले, बता देते, नहीं तो का बही का बही मारत तो बचावे वाला मिले ना, बता दिए। का यार बंटी, काहे नाराज होता है यार? हमारे कहे कि मतलब वोट दे जाता है का? बक बे, जानता हुआँ जौन आते पकौड़ी और चाय लंगर लागा है, उहे खाए जाते हैं। वैसे बकतहिए करता है, वोट न दे जा तो और कहाँ जाब इतने घामे में? अरे तो यार, काहे इतना गरमात है यार, ये बता दे, वोट दे जाते, हमहू चलता ही ना। वोट दे जाते, सूरज भगवान के गर्मी ज्यादा होइ गया है, ये जान ले। मेरे पास एक जुगाड़ है, सूर्य भगवान की गर्मी मिनटों में गायब। वो कैसे बे? हम तो कहत ही एक ही सुंदर और सुशील कन्या हेरा, सूर्य भगवान के दी बियाह कराए। हाँ। आ जब मेहररुआ मारे सूर्य भगवान के लाठी लाठी ना, तो इनके गर्मी सब दूर होइ जाए। चला भाई, चल, चलबे कि ना वोटवा दे? हाँ, चलता ही यार, तो का करबे, हेरबे कि नहीं? अरे चला तू। अरे दादा हो, कहाँ गऊ? अरे पानी ले आवत हो। अच्छा, लेके आवत ही। अरे गर्मी, वोटो दे में जीव उबियाइ जात है। इतना लंबी लाइन, हम स्याही लगा देत हैं, छुटबो न करे। ले। हाय दादा रे दादा, बहुत गर्मी बा। बहुत लंबी लाइन रहिस का? बहुत लंबी लाइन है। अब एक तो ऐसा स्याही लगा देता है कि जान ला, ई मेहरारू बराबर काम करत। काहे? जैसे मेहरारू, मतलब, जे बियाह कैले, हाँ। जिंदगी में छुटकारा ना पावे, वैसे ही जे वोट दे दे, जान ले भाई, 10-15 दिन तक तो लागी रहे। तू कतो हमका बोली बोल के ना सुनावत बाटे? हमारा मुँह ही नहीं है ना बोली बोले ला। वो हम कहत ही, हाँ। एक काम करा, एक कप चाय बना दे तनी। ठीक बा, हम जाते चल आवे, मगर घास पीट दावा। कौन फायदा होए? जा, जा बनाओ, पीटत ही। अरे दादा रे दादा। ओ भाई, घासिन पिटबे, चलबे वोटवो दे? भैया, वोट हम दे आए यार। हमका ना बताया। अरे तो यार, का जरूरत है तोका बताए का? अब बताओ तो, सथवा में चला चली। अरे सथवा का हुआ, तू जाता पहलवानी लड़ाई का? वोटै दे जाता है, वहाँ चार जने की जरूरत नहीं है, अकेल जा, दे चला आवा टन से। यह मेहर गुलामिन के है तू। का कहा? ज्यादा बोलबे ना, डाल देब ये डंडो मुहना में भाई। कौन मेहर गुलाम है? अरे मेहर भी काम करता है, घास पीटा, बर्तन धोआ, कपड़ा धोआ, और का कैसे करता है? तो का दिक्कतिया का बा है? दिक्कतिया हमका ये बा, जौन तू कमवा खटत है, हाँ। हमार मेहरुआ देख हमरे मुड़वा बाइक चरचरात है। कहत एक मनसेधू है कि घरे पूरा काम करती, एक तू यहाँ दिन में घूमत। हाँ, तो काहे घूमत है यार? काम धाम करे, बोलबे ही न करे। एका बंद कर दिया, कम से कम लोग जिए दे घरा। अरे यार, हम कहत हई तोका जिए, कहत अपने घरे जाए जिए यार, हमरे घरे आए देखे का जरूरत है तोका? अरे तोका हमार लड़किया बच्चा देखा थी। अरे हमका बखानत होइए बढ़िया ना। बखानते नहीं, बदल के सब। ये देख कोनो मेहर गुलाम हो जाइए। अरे ते काम करा। हाँ। अपने लड़का बच्चा के अँखिया में पट्टी बाँध ले, अपने पट्टी बाँध ले। देखबे जिन करा, समझे कि नहीं? चाहे तू सुधरा चाहे ना, हम चलते हैं। हाँ, यहाँ निकली ले, बताई देता ही। मूड खराब करे यहाँ आई के। आवत है, ये पी ले। आवत है। ले। ये सारी डिस्पोजल गिलास में चाय हमका मिलत, यह कप का होई गया? अब तोका का बताई, तोरे एक कपे चाय बिना हमका बटुई लेवारे के पड़त, अदरक लावे के पड़त, चीनी चाय पत्ती लावे के पड़त, चूल्हा बार के गरमाए के तो तोका देख पड़त। हाँ, तो? तोका फिर बाद में बर्तनो धोए पड़त। तो? ई बिना हम दुकान से मंगा ली। ये जांगर चोर होई गई बाटू तू, हैं? जांगर चोर ना आई, ठीक बा? अब का वह बताओ ती? अच्छा, एक बात बतावा। का हो? मान ला, जब शादी होत लड़की के, हाँ। वो अपने ससुराल जाए लागत है, तो काहे के रोवत है? अच्छा, एक बात बताओ तू, अबे तोहका केहू अपने घरे लिया जाए, हाँ। खाना बनवावे, बर्तन मंजवावे, झाड़ू लगवावे, कपड़ा धुआवे, ऊपर से पोछा लगवावे, और तो और भैंसी गोबरो कढ़ावे, तो रोए ना बेचारी? बतावा, अब बोला, बोला। हाँ, बोलत ही, जवाब सुना। का सुनी, बोला। अरे, हमका तो इस तरह बता दिहू। हाँ। वही जगह काहे बिना वो रोवत ही, पता है? हाँ। वो रोवत ही यह बरे कि देखा, वो जौन बाजार में घूमे पावत रही ही, उ बंद होइ जाए, हैं, ससुराल मा। जौन टिकिया, चाउमीन, गोलगप्पा खात रही, उ बंद होइ जाए, हैं? और जौन अपने मन के उड़त रही, जेकरे साथे मन कहे ओकरे, उ सब बंद होइ गया ससुराल में। ए बिना रोवत ही, हमार सुख चैन तो छूट गया बस। बतावा हमका। आदमी के काव चाही पता है? का? सुकून चाही, चैन चाही, आदमी की जिंदगी में यह चाही। आ औरत के जिंदगी में का चाही, हम बताई? का? चैन चाही और अंगूठी। तेरी पगले की। अरे हम सुकून चैन के बात काव करते ही पता है? अरे तनिक जिंदगी में राहत होए चाही, कतौ से आवत कचर कचर न होए चाही, जौन तू करत हू, हुआँ जात यहाँ चैन अंगूठी ले। असल में हमार चैनिया ना टूट गए, हमके बनवा देबे, यही बहाने मिल जाए। माने उन्हें ना, ओकरे चक्कर में ना रह, समझो कि ना? मारे यहाँ पूरा एकदम जा, अब लखा ना, चाय मंगा दे, आज जरत है एक बारी।